का करी बहिनी, बेटउआ एको सुनत नाई है, नाई कहत हैं बिटियवा के लइ जाई दे आई। बिटियवा हमार कैसा भुखिया रही जब नाई पाई समनवा तब। हमरे बेटउवन का तनको मालूम है नाई। का जाना बेटवा कि महतारी केतना दुख होत है। उ तो बिटिया चले जात हैं दूसरे घरे तो महतरियन का मालूम होत है कि केतना दुख परत है महतरियन का। हमार बेटउआ नाई कहत है कि करवा चौथ आत है, ले जी समनवा बहिनिया के दे आई। हमरे बेटउआ के तनको मालूम नाई है, उहे मेहरारू के बात सुनत है। अरे बड़की दीदी, कहाँ हो इतना सामान लेके, कहाँ जात हो? पतोहिया खातिर खरीद के लाई हो का सामान? आही रे दखिनहिया, कहन ले जी अपने बिटिया के दे आई, करवा चौथ आत है तो हमरे बिटिया कौनो सामानवे नहीं लेके जात है दिया, तो कहन खरीदे हैं तो ले जी हम ही दे आई। का करी, का हमार बिटिया पहिरी जब सामान नाई पाई तो? नैहरे के सामान चाही, जब हमार बिटिया नाई पाई तो का पहिरी त्योहारवा? अरे बड़की दीदी, तू पतोहिया खातिर ना लाई, बिटिया खातिर पहिले लायू का? अपने पतोहिया खातिर खरीद का ना लायू सामानवा? उ भतार काटी सामान का खरीदे दखिनहिया, उ जो हमार बात एको मानते नाही। हमरे बेटवा भरमाए ही, कहन ले जा सामानवा दे हमरे बिटिया, तो नाई लेके जा दिस, मिनहा कह दिस। लोग तो भतार काटी खातिर हम सामान खरीद के लायब, कहन भूखी रहबे, काथी नाई रहब, का करे करवा चौथ भूखी रही, हम भूखी उखी नाई रहब, हिंदी झारे थी खूब। अरे बड़की दीदी, तोहर पतोहिया खब्बा दरिन ही का? नाई रहत ही एक्को भूखी उखी। अब बड़की दीदी, तू अच्छा पढ़ ले तोहर पतोहिया, तो करवा गौर भूखिया नहीं रही। कम से कम मर्दे व्रत हुआ है, अपन धर्म तो उन्हें पालन करे चाही। शादी बियाह होई गया है, जब सबे टोला में मेहरारू रही है, तो वो नाई रह पावत ही, इतना खब्बा दरिन होई गई। का करी रे दखिनहिया ललकी, वो माँ जियरा जार के ढाई ढा रही। हमरे बेटवा के नसीब फाटल है कि भतार काटी का आई गई। हम कहन पढ़ल लिखल देख के ना कर, पढ़ल लिखल देख के ना कर, लेकिन हमार बेटवा उतान भरा है कि हम करब तो इस बियाहवा करब। अब मूड़ी फाड़ धई के रोवत है भले। अरे बड़की दीदी, कहाँ तोहर पतोहिया ही, देखात तो ही नाई, कहूँ चली गई का घर छोड़ कर? अब देखो हमरे ये सामान लइके आन के चली बड़की दीदी देखाए आई, कुछ सामानवा होई गया कि कुछ घटत हो तो बता दे, और ले लेवा जाए। सड़िया उड़िया तो हमरे नैहरे से आ है। माई हमार कुल सामानवा खरीद के दे दिए, एक आतरी बहिनी रह जायो, हमरे यहाँ केहू नाई रहत है, जवन ओकरे बिलगान तवन उ खरीद के दे दी, जवन गाँव के मनई बताइन। अब कुछ घटत हो तो चलो बताए दो, हम ले लेई। साया ब्लाउजिया तो नाई दिए खरीद के। अरे दखिनहा दीदी, तोहार अम्मा ब्लाउजिया साया नाई दिए, हमार अम्मा तो साया ब्लाउज कुल सिया के दिए, तीन डिब्बा चूड़िया दिए, दुई डिब्बा कंगन दिए ही नग वाला, कुल सेटे पूरा खरीद के हमार अम्मा दिए ही। अरे ललका का करबू हो, सबके घर बराबर थोड़ो ना रहत है, केहू धनी रहत है, केहू गरीब रहत है। तोहार अम्मा तनी पुजगर हुई है, तब कुल खरीद के दे दीन पूरा सिंगार। ओकर नैहरे नाई हुई है पुजगर तो का करे, जवन जेकरे आटा जुरा जवन दे दीही से। हमहू तो अपने बिटिया खातिर साया वाया नाई सिया है, ब्लाउज व्लाउज कपड़वा लइके दे दिया है ना, पान सियाए ली है वहीं। हाँ हो बड़की दीदी, ठीक कहत हू, इनके नैहरा धनी है तो खरीद के दे दीन मेर मेर का, तो इनका कहबे करिहन दूसरे, हमन के तनी गरीब है तो का करे, ना दे पाइन उतना, ना देवरी भरती रहा तो। नाही रे दखिनही माख ना माने, ई ललकी ऐसे ही है, जौने पाली तौने मुँह से निकाल देली, और सोच विचार के नाई निकालली मुँह से। अरे बड़की दीदी, हम ये कहेन कि हमार अम्मा साया ब्लाउज कुल सिया दे दिस, चुरिया दी है सेटे वाला, ये बतिया कहेन और हम का कहेन? अरे बड़की दीदी, तोहर पतोहिया तो नाई निकलती हो घर में की, लागत है घर ही में रही का, बाहरे बाहरे ना जाती कहूँ। अरे का करबे रे दखिनहिया, वो बाहरे का करे निकरी, शहरी वाली हुआ, शहर मॉडल रहत ही, घरे घरे में रहत ही, बाहरे थोड़ा ना निकलत ही, बाहरे निकले ना आती, कहती हमरे घाम लग जाई। अरे कम से कम ओका बाहरे आके देख तो ले चाही, हमरे घर इतना मनई यहाँ बोलत है, कम से कम बाहरवा के ओका देखे तो चाही के आया है के ना आया है, तो लागत है एकदम तोहर पतोहिया खराब मिल गई। ठीक कहे रे दखिनहिया, ई मेर होत नहीं तो काहे तोरे से कहबे करती, जब उहे लायकदार होत तो तोरे आज नाय कहे के पड़ती। अरे बड़की दीदी, तू यहीं ही हो, तो कहिया लेके जाबू, तो कहिया उनसे आई है? आवे वाला है, 2 दिन और बचा है, तो कहिया उनसे आई है, कहिया तू लेके जाबू? आज ये तू खरीद के सामान लेके आई हो, कब लेके जाबू दे? लेके जाई थे रे ललकी, तोरे आई गई तो बतुआ लागेन, सामानवा लेके निकरी रहन के लेके जाई। आ जा वही मिठाई खरीद लेबे 1 किलो, आ ले जा लेके चली जाए, दिना भर में रात थोड़ो ना रुकब। हमरो घर तो कुल कमवा करे के पड़ा है, पतोहिया हमार थोड़ो ना करी एको काम। अरे बड़की दीदी, तनिक अपने पतोहिया बोला देते, देख ले, तोहरे पतोहिया मुँहो नहीं देखे हन, आ तनी बोला देते तो बाहर आवतिन तो देख ले तनी भर हमहू। वही नाते वही बहाना लाने सामान देखावे कि बड़की दीदी के पतोहिया के देख लेवे। बोलाई थले ललकी देख ले, आ का ओका देखबे, देखबे तो वैसे लजाए जाबे। इतना छोट छोट कपड़ा पहिर के चलत ही कि जवन हमरे अंदरवा पहिरथन तवन उ बहरवा पहिर के घूमत ही। आ का ओका देखबे, देखे लायक तो ना है, लेकिन बोला देथा देख ले। कहूँ निकरत ही तो शरम हमरे लाग जात है, लेकिन ओकरे शरम ना लागत है। कहाँ गए रे दुल्हनिया, बाहरे निकर आहिन तो का देखा, तनी भर मुँह देखा देते तब जा घर में सूत, तोरे बहुत उहाई लगते हैं। हाँ मम्मी आ रही हूँ, थोड़ा इंतजार करिए। ठीक है, जल्दी आ, तोका देखे खातिर ना ही, कुल देखे खातिर परेशान है, ते बाहरवे नहीं निकलत है। हाँ मम्मी, क्या काम है, आपने मुझे बुलाया? अरे ये ललकी दखिनहिया आ रहिन तोका देखे खातिर, तो कहेन बोला दे देख ले, घरे कहतिन तोहरे पतोहिया के ना देखे हन, तो कहेन आ बाहरवा तनी भर देखा दे चेहरवा। मम्मी, यहाँ के ही रिवाज है कि आती हैं सब लोग दुल्हन देखने? हाँ बहू, यहाँ तो सब आवत है देखे, उहे ललकी दखिनहिया आ रहिन, कहतिन देखा दे, वही नाते बोला दिहन देख लियो। अरे बड़की दीदी, तोहार पतोहिया तो बड़ा अंग्रेजी कपड़ा पहिरे हो। ऐसन मनई कहूँ बरत बैठी है? ऐसन मनई तो बरत नाई बैठ सकत है, फैशनवे में अपने चूर ही। देहाती औरत लोग नहीं पहनती हैं का अंग्रेजी कपड़ा? सब लोग कहते हैं कि अंग्रेजी कपड़ा है, अंग्रेजी कपड़ा है, ये कपड़ा नहीं है क्या? अरे बहू, कपड़ा हुए काहे नहीं, लेकिन तनिक गाँव देहात में है तो तनिक साड़ी पहिरे चाही। का तू अंग्रेजी कपड़ा पहिर के घूमत ही कि देखे वालन का लाज लग जाए? ये तोहरे संगतिया जे है कि वो अंग्रेजी कपड़ा पहिरे हिन। मैं यही कपड़ा पहनूंगी, मुझे यही कपड़ा पसंद है। मैं साड़ी नहीं लगाऊंगी, साड़ी में मुझे बहुत गर्मी होती है। साड़ी तुम लोग लगाओ देहाती गंवार, मैं साड़ी नहीं लगाऊंगी। ये मेरी छोटी बहन है, मैंने बुलाया है इसे अपने मायके घूमने के लिए। अरे बहू, तोहर बहिनियो तो अंग्रेजी कपड़ा पहिरत ही हो, तोहर बहिनियो तो बड़वा और कटिंगदार है। हमारे वहाँ के सब औरतें ऐसे पहनती हैं, ऐसे बाल कटाती हैं। तुम्हारे जैसे गंवार लोग के जैसा बाल नहीं बांधती हैं, बड़का बड़का झोटा नहीं रखाती हैं हमारी शहर की लड़की लोग। अरे बहू, तू करवा चौथ भूख नाई रहबू का? तोहरे खातिर बड़की दीदी कुल सामान लेके आहिन, आ तू करवा चौथ नाई रहबू भूखी? ये हम लोग व्रत नहीं बसते हैं। ये करवा चौथ मतलब का क्या है? इससे व्रत बसने का क्या मतलब होगा? मेहरारू लोग का धर्म हो कि करवा चौथ बर बैठो, आ निराजल बैठे के परी, बैठ लेबू? नहीं, मुझसे भूख नहीं बर्दाश्त होगा, मैं करवा चौथ व्रत नहीं बस सकती हूँ। अरे बड़की दीदी, तोहार पतोहिया तो बड़ी खउआ दर्रिन हो, कहत ही हम भूखा नाई रह पाइब, हमरे बहुत भूख लागत है, ऐसन कैसन पतोहिया लाई तू? अरे ललकी, का करी रे, ई भतार काटी कान का हमरे घर में पड़ गई, हमरे बेटवा नसीब में रही, ये तो हमरे बेटवा खातिर बरत नहीं बैठ सकत ही, तो और का कह सकत ही हमरे बेटवा खातिर? माँ जी, मुझे गाली मत दीजिए, व्रत मुझे नहीं बसना है तो नहीं बसना है, मैं ये करवा चौथ व्रत नहीं बसूंगी। बड़की दीदी, का चिरौरी करत ही हो, ई पेटई ई काई भूखी उखी रह पाई, एकरे बस की बात भूखी उखी नाई है, बियाह करे भर जानत ही, भूखी उखी रहे के नाई जानत ही। लइ जाओ सामान जौन ले आई, अपने बिटिया को दयाओ, तोहर बिटिया तो रहबे करिहे, एकरे खातिर कुछ ना खरीद वरीद दियो। आप मुझे खउआ दरिन मत कहिए, मैं खउआ दरिन इतना भी नहीं हूँ, लेकिन ये करवा चौथ व्रत मुझे बसने का मन नहीं है, इसलिए मैं कह रही हूँ। अरे तो बहू, काहे नहीं करवा चौथ बैठे के मन है? करवा चौथ एक ठो मेहरारून के धर्म हुए, तू करवा चौथ बरते नहीं बैठबू, तो और तू आगे का कह सकत हो? अरे दीदी, आपको इतना इंसल्ट कर रही है, आप करवा चौथ भूखी रह जाइए। छोटकी, तू ठीक कह रही है, मुझे व्रत बसना पड़ेगा। ये करवा चौथ मैं व्रत बसूंगी। ये देहाती गंवार लोग मुझे बहुत इंसल्ट कर रही हैं, मेरे पास हिम्मत नहीं है, मैं खउआ दरिन हूँ, मैं व्रत बसूंगी। ये तो इतना चिटिक है बहू, तो बैठ जाओ व्रत, कौन जरूरी है तुम्हें इतना चिरौरी करवाए? चिरौरी करवाते तो सबे कहबे करी कि खउआ दरिन हूँ, नहीं खउआ दरिन रहते तो कहती नहीं कि हम रहब तोहरे हौसला रहत कि हम भूखी रहबे। ठीक है मम्मी, मैं करवा चौथ व्रत बसूंगी, आप मेरे लिए साड़ी ले आइए, श्रृंगार का सामान ले आइए, मैं करवा चौथ व्रत जरूर बसूंगी। मेरे खातिर सोने का हार ले आइए, टीका ले आइए, मैं व्रत जरूर बसूंगी। ठीक है दीदी, आप चलिए घर में, आपको यहाँ बहुत इंसल्ट हो रहा है, आप चलिए यहाँ से। छोटी, तू ठीक कह रही है, मुझे यहाँ से जाना पड़ेगा। अब मम्मी सुनिए, आप मेरे लिए जाइए, साड़ी लेके आइए, श्रृंगार का सामान ले आइए और मेरे खातिर एक ठो सोने का हार ले आइए, टीका ले आइए, मैं व्रत जरूर बसूंगी। ठीक है दीदी, आप यहाँ से चलिए। ठीक है छोटी, चल। मम्मी, मैं जा रही हूँ यहाँ से सोने, मुझे बहुत नींद आ रही है। ठीक है बहू, तू जा सूते, तोरे खातिर हम जाइत हन, साड़ी ले आइब, श्रृंगार के सामान ले आइब, टीका हार कुल लेके अभी आइत हन। काहे कि हमरे बहुत खुशी की बात है, आज हमार पतोहिया हमरे बेटवा खातिर रही करवा चौथ व्रत। ठीक है, मैं जा रही हूँ सोने, मुझे बहुत नींद लग रही है। अरे ललकी दखिनैया, तोरन के बहुत बहुत धन्यवाद रे, तोरे हमरे पतोहिया के समझा दू, कम से कम हमारे पतोहिया दिमागवा में हल तो गा, कम से कम रहे तो कहत ही हमरे बेटवा खातिर व्रत, नहीं तो कहत रही हम नाहीं रहब। 8 दिन से ओकर हम चिरौरी कही था कि चल तोका खातिर साड़ी ले दी, लेकिन नाही, हाँ करते नहीं रही। आ जाना तू बड़की दीदी, एक ठो मेहरारून का घीसे कला चाही, जौने पैबू तौने कहबू, उ जरूर कहिए कि हमार घिसाई हुआ था, तो जरूर रही है। बड़की दीदी, ले जा तू समनवा दे अपने बिटिया खातिर, वैसे अपने पतोहिया खातिर लिहे आए। आ चली हमरो कुल तैयार कर आई, और कहाँ कितना दिन बचबे करा, दुइये दिन और बचा है, चाउर और धोवे के पड़ी अबहिन। हाँ ललकी, तो ठीक कहा थे, ले जी हमहू दे आई, हमहू के धोवे के पड़ी चाउर और, कम से कम हमार पतोहिया रही, हमहू रहब, दोनों मिली रहब तो समनवा ढेर जहुआवे पड़ी। ठीक है बड़की दीदी, हमहू जाइत अपने घरे, हमहू कभी चाउर और कुल धोवे के पड़ी, घामे फैला दी, झुराई जा, दुइये दिन का और टाइम है। ठीक है भैया बाबू लोग, हमरे वीडियो को लाइक सब्सक्राइब जरूर कर दियो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग। बहुत खुशी की बात है, काश कि हमार पतोहिया करवा चौथ व्रत बैठी, काश कि बैठत ना ही ललकी दखिनैया घीस दीन, कहती हमहू बैठब व्रत। आ सबके ढेर शुभकामना करवा चौथ व्रत, हमरो ओर से सबके ढेर शुभकामना करवा चौथ व्रत।